तो भैया रे नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम मोटू कॉमेडी पट्टी प्रतापगढ़ से। तो भैया रे, मेरे न्यू ब्लॉग में स्वागत है आप सबके। तो भैया रे, आज के ब्लॉग कोई वाला खास पीछे गाड़ियाँ बटा दवाई दे। भैया रे, आज के ब्लॉग कोई वाला खास काहे से कि आज देख कल का चौराहा पे तो भैया रे, सर जी गाना गावता, गोपी गाना गावत रहा भैया रे। चार चक्का फिर जात बा, दवाई पाई। तो भैया रे, ब्लॉग में शुरू से लेकर अंत तक बना रहा, मजा खूब ढेर का है, जितना अच्छा सोचन नहीं उतना मजा आए। का हो? हम लोग गए थे मेला देखने। अबे का ना यार। घर पर जा रहे हैं लौट कर। सुहाग रात के। गावत लाई। कोरवा में सुता के चली गइलू, निदिया न अकेले आवे। कहाँ चला गए सर जी? भैया रे, ई कल लोग का चौराहा का आज मेला है। भैया रे, पीछे वाले कैमरा दिखाओ तो यार। भैया रे, मेला तो माड़ा बाटे, जलेबी चोटाही एकदम ठंडा ठंडा। जब से तू मिला ना, अपना तो आतंक ही खत्म हो गया है यार। ललित डांसर ना है, हमारे गांव के जाना माना कॉमेडी आदमी। इनका सब देखा तो नहीं, सब मजा आ जाता। कहो, मेरा हो गया ना, मजा आ जाता। हम नौटंकी वाले दिन देखे रहे ना, तनिक पता। अरे मोरी माई रे, कहो। तो भैया नचनिया आ गई नौटंकी में, तो ओकर लाइन मारत आ गए, हाँ। भैया रे, बम्बारा हेवा तई। हेवा देखा फुलकी वाले। बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। जैसे जैसे मेलवा निचखान आवत बा, वैसे वैसे जलेबिये खाए के बा। ये जलेबी है, गरम गरम, एक नंबर को। So beautiful, so elegant, just looking so beautiful, so elegant. भैया रे जलेबी है, कल उनका चौराहा मेला है। माँ कसम 5 मिनट में, माँ कसम 5 मिनट में 50 ग्राम। भैया रे सर जी लेते हैं जलेबी। बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। ये तो जलेबी थी यार। यही मिर्ची बनाया ना। जलेबी खा ली, तब ओकरे बाद हम सब जलेबी खाबे। मिर्ची बनाए हम गोल गोल। कितना लीना सर जी? एक पौवा जलेबी, एक पौवा लीना की जलेबी, बाकी चाट उट खाई लेत गए, बताए ना क्यों के। बोले यार। अरे ये जलेबी ले ली नहीं है। जलेबी खाए सब कुछ शुरू कर दिया। हेलो। चोटही जलेबी, गरम गरम। बोले हो। हेलो। हाँ भैया, जाते हैं करा। लोग फोन आ चुका बा। निरहू बहू। अरे।